भैया, आज अल्लीपुर आए रहे, अल्लीपुर बाजार के लगे भैरोपुर गांव, अखंड नगर करीब। तो भैया, अजय दुबे जी हमें देखते ही चीन्हे न, बोलाएन, कहेन फूट खाए ली। कांकर है भैया, पाक बाटे, बिये निकार के ले लेइहैं, बाकी हम खाबै, ले जाब घर में खाबै। तो भैया, बहुत देखा लगाए हैं। अरे, इधरो बा, इधरो साइड में बा, लगभग 1.5 बीघा के पूरा है खेत। अच्छा। और आप पूरा खेते के लेके चला जाए, कोनो दिक्कत ना है, खाली बिया हमका दे दे, पूरा खेते के फूट लेके चला जाए। हाँ, कोनो दिक्कत ना है। आपके बिये से खाली मतलब बा। हमका खाली बिये से मतलब बा। हाँ, लेकिन आप इतना प्रेम बस हमें बोलाएन, हम खुश होइए और चलत ही घरे ले जाब, घरे वाले खइहैं। और ई जानत है भाई, पहले बचपन में हुए जब जोन्हरिये में बोए जात रहा, तबे खाए रहे, लेकिन अब आप खिया देते हैं, फिर खा लेते ही। सबसे बड़ा संबंध प्रेम है। प्रेम है। इससे बड़ा संबंध कोई नहीं है। हाँ, तो भाई ये मालीपुर से लौटुआ रहे तो यहर आए तो भाई ये देखते म्यान हमें बोलाएन कि फूट खाए पांड़े महाराज। अब जान ले जौन कच्चे बा, हाँ, हाँ। ई सब पाक गए कल परसों। हाँ, इन्हन कुल पाक गए हैं। आज रात में बारिश भा रही। हाँ, हाँ। आज चार बाल्टी तोड़े है। अच्छा, अच्छा। फिर वही निकालत है। बहुत काकर फरी गए। हाँ, बगलियो देखा बोई के बात है, ये दूसर। देखात बा। हाँ, उधरो बोई के, मतलब, ये समय हाँ। ककड़ी के पैदावारी ज्यादा चलत बा, और सब बोवत हन किसान। हाँ, हाँ, बियो महंगा बिकत है नी। हाँ। ई उहे लड्डू उड्डू में डाल जात है। डाल जात है और बढ़िया बढ़िया मिठाई उठाई में डाल जात है। हाँ, हाँ। और वह सब एक बार शाहगंज गए रहे, तो एकर बीज के महत्व ना समझे। हाँ। तब ईसापुर जात जौन सड़क वहीं गए है, चौराहा के लगे, तब वहीं ककड़ी के बीज बिकात है। हाँ। तो बोलेन का आप ले आवा, हम बीज लेब। अच्छा, अच्छा। लगभग 18 बिस्सा पिछली साल बोए रहे। हाँ, हाँ। 18 बिस्सा में लगभग हम 32,000 रुपये पाए रहे। अच्छा, अच्छा। तब तो और कुल फसले से बढ़िया बा। बढ़िया बा। और ज्यादा से ज्यादा 2 महीने के। हाँ, हाँ, अब की साल हम बोआई दी। एकरे बाद धान बैठावे के सीजन खाली हुई है। अब खाली हुई है, धान बैठ के कस बड़े आराम से। और बहुत अच्छे खाली समय में बोऊ जो है। बस आराम से, कुछ करहु ना आवे। खाली बोई दे, ट्रैक्टर अपने पास में, पानी अपने साधन बा, ट्यूबवेल। हाँ, खरीद के अपने तोड़ के दे दे, दादा अपन तो बहुत बढ़िया बा। गेहूं कटे तुरंत। तुरंत गेहूं कटे के बाद लेट हुई है, जैसे सरसों कटे, नमी रहे, तुरंते जोत के ओकर हाँ, सरसों वाले खेते में बोई सकत बड़े आराम से। एमे सरसों बोई रही। हाँ, सरसों रहबे की है। सरसों के बाद एक फसल ही बड़े आराम से तैयार होगी। एमन दवाई मारी जात है। एक ही कच्चू ही ले जवइये रही। ले ले, बात तो हमने जो मैं कहता हूँ ले ले। ले ले। कच्चू ही खुआबे एक के। ले ले, ले ले। कौन लेबा, कच्चू ही हो? ले ले।